डॉक्टर साहब, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। और मिकू, का हाल है? सब ठीक है डॉक्टर साहब, बस हमरे दादा ही नहीं ठीक हैं। काहे, का भा बाबा का? कुछ नहीं, बस जाए वाले हैं। कहाँ जाए वाले हैं? भगवान घरे। यह में नहीं कहा जात, का भा बाबा का? पेट बहात है और का होए, पेट झरी पकड़े है बाबा के। अरे भवानी कटऊ, हम काहे जाई भगवान घरे? मार खावे हो, ये सब बोलत हो? चिंता न करो बाबा, एक खुराक दवाई देब, ठिका जाबो। और मिकू, पापा तोहर कहाँ हैं? बम्बई गए हैं। अच्छा, पैसा कमाए, तोहरे खातिर कपड़ा लावे हैं? हमें खातिर नहीं गए हैं, घर से भगावा गए तब गए हैं। गाँव में गली गली घूमत रहे, ताश खेलत रहे, काम कोनो रहा नहीं, लाफेदा रहे, तब बाबा मार भगाए नहीं तब गए हैं। अरे मरी काटा, अपने बाप को एहमेर कहत हो, अपना कौन तू गढ़ ढकेले डारत हो, दिन भर कंचा खेलत हो बस। अरे अरे, हियाँ झगड़ा ना करो सभे। बाबा बताओ, और का दिक्कत ही? खाली पेटे दस्त आवत है कि औरो कोनो दिक्कत ही? नाही डॉक्टर साहब, कबो कभार गैस बनाए लियत है। और जनते हो बुढ़ापा है, कुछ खाए नहीं जात, ना खाओ तब्बो गैस बनाए लिए, बड़ी समस्या है। ठीक है बाबा, हम दवाई बताई, गैस वैस एकदम से खत्म होइ जाए और दस्तो तोहार संझा भरे में एकदम ठिकाई जाए, एकदम चंगा होइ जाबो। हाँ डॉक्टर साहब, कोनो नीक दवाई दियो जो ठिकाई जाई। और मिकू, तू ठीक हो? तुहें तो कोनो दिक्कत नहीं है? शारीरिक दिक्कत नहीं डॉक्टर साहब, है बाबा वाली दिक्कत ही। बाबा कचवाए रहा थे पूरा दिन, कोनो दवाई दे कि बाबा की जबान बंद हो जाए। फिर तू बोलो, जब बोलबो तब उल्टा ही बोलबो। यही में नहीं बोला जात मिकू, बाबा हुए तोहार। जब तक हैं तब तक रह लो इनके साथे, नहीं तो कहाँ मिली हैं। और बस दिक्कत नहीं, दिन भर लड़ा करते हैं, ऐसे जी बचाएगा है। डॉक्टर साहब, तू ही बताओ, इनका पढ़ाई ना कही? पढ़ते नहीं, दिन भर घूमत हैं गली गली और खेलत हैं दिन भर। अरे पढ़ो करे, पढ़ लिख ले हैं तो तनी नीक पैसा कमाए लगी हैं। सही कहो बाबा। मिकू, पढ़ा करो, पढ़ लिख के हमरे में डॉक्टर हो जाबो। सबे तुम्हें डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब कहे। पढ़ी था वही कक्षा 2 में हन, कतना पढ़ी, दिन भर पढ़बे करी। वही मार खेले खाए वाली उम्र ही, जब बड़ा होबे तो पढ़ लेबे। कहूँ घूमे जाए के मना कइ दियो तो कहिए हम बड़ा होइ गए ना, अब जाए सकित है अकेल। अब बस वही ना खेले खाए के उम्र ही। बाबा तो दिन भर लड़ाई करत, कचवा दिए एकदम। अच्छा, झगड़ा ना करो, दवाई दिहन दी थे, बाबा ठिका जइहें और तुहूँ बाबा की सेवा करो, ठीक है? सेवा तो करते हैं डॉक्टर साहब, लेकिन बाबा हमरे खुश नहीं रहते तो का करी? कोनो एहमे दवाई दे कि बाबा हमरे खुश रहे हरदम। डॉक्टर साहब के दवाई काम नाई है, तू हमार कहा मानो, खुश रहबे। घूमो ना, अपन पढ़ो लिखो, घरे रहो, खाओ पियो,